कहावत एक ना कही बा अम्मा, एक दिन के मेहमान, दूसरे दिन के बेईमान, तीसरे दिन तू रहा, हमहिन जात ही। सब बात छोड़ा जीजा, लाओ बैग हमका दे, चला तोका सहिना बना दी। कहाँ गाड़ी के आवाज सुनाता? यह देखा, फिर आइ गई हमार जीव जारा। जब देखा तब तीसरे दिन पहुँचिन रहत ही। जाए अम्मा पानी उनी देही। हे लादे लादे माँ गोड़ पिरा रहल, ले चला, इतनी दूर से लावत है। लावे बहुत दूर, पूरा घरे उठा लेउ तो। भले ऐसे लागत है, अब जान के ना आया है। तो का करी, 15 दिन भर के लेके आए ही। इस आदमी से भरे हुए। नमस्ते अम्मी, भले है? नमस्ते बेटी। और माँ, भले है? एकदम बढ़िया बा। और सब ठीक ठाक है कुल? हाँ, एकदम बढ़िया बाटे। अब अम्मी पापा रे सब भले हैं? सब भले हैं। कहाँ बाटे, देखात ना है? अरे भाई, बरसात रहने में सहा तो मेरे को मन निकल गया। चला, रहब तो हइये, मिलिए संझो तक। सही है। कैसे हियाँ पहुड़ी रहू? अरे हवा लागत है, जुड़ात रहा, लड़ गए है। हम आओ, थक गए, जान ला गोड़ पिराए लग ना। तो गोड़ ना पिराए, भर के लाए हैं, ऐसे लागत है कि जाबे नहीं करिए कबो हियाँ से। इतना गरू है, बैग उठत ना है। भारी भारी साड़ी ले हैं, वो वजन तो रहबे करत है, कम ना बनत। ले तो आइए यार, भर ले, ऐसे लागत है माटी पाथर भरे हूँ। ए दुलहिन, दुलहिन हो। का बाटे? इनसे तो और जीव बिया जात है। जब देखा तब तीसरे दिन पहुँचे रही हैं, पानी ना दाना दे देबे। इनके मारा सुधे कामो ना करे मिलते, कैले तू। हे अम्मी, हियाँ आवत, आवत बताई बहिन। काहे दुलहिन बोलावत नहीं है? रुक जा, आवत है। का बा? कहत ही आज कौनो नए आए हैं का, जौन पनिया मंगावती है? का लायक धरे है जौन दई दी? अरे देखा जौन हो दई दे, अब हमार फर्ज बनता है, बिटिया ही तो का करब, गरुआ जाबै। ईंटे पाथर तो बा हमरे समझ से, और तो घर में न चीनी है, न गुड़ है, न बिस्कुट है। तो सही है। कहा इहे ले चली भर के दई दी, ऐसे इहे दई दी, तोहरे चबाई ले। तोहरे भैया हरे आवत हैं, तो सब ना निकरत। हमरे भैया हरे आवत हन तो लाके धरे रही हैं घर में, तब दई देब ना। तोरे कुछ रहबो ना करत, वो तीसरे दिन पहुँची रही हैं जब देखा था। मलिकियाना तो है, सत्य है, तो सब तो देखे के पड़ी। मलिकियाना। हम तो जानते ही धरे है। ये तोहरे बिटिये बहनी बरे मलिकियाना है, का औरो के थो बरे मलिकियाना है? हम सब तो ना जाइत नइहरे तीसरे दिन। चला तो आज बताई, आज तू कुछ बोलू जिन बस। आ का बताऊबू, जौन बताओ तो वही बताई दे, दमादे के आगे हुआ का बताऊबू? केस दामाद, केस बिटिया, जौन बतावे का है, हमका का के देर पड़ी है, चलत बताई तहारा। नहीं बतावा। हो संध्या, अम्मी गई ना लौटी, इतनी देर होइ गवा। मान ले अम्मी रखे हुए पनिया पिए को ना पावत हैं भौजी तो। हो सकत है पूरा नहीं पाँच से धरे होंगे इनके, जो किचिर पचिर कर देलवा यहाँ। और का, खा लेती। खाए दावत नहीं सब। चला। नमस्ते भाभी। नमस्ते तहार ओढ़ी के बिछाई। जब देखा तब तीसरे दिन पहुँची रही है, नमस्ते का। का जानी का हो बाटे, उनका ऐसे आदमी गोड़ परत बाटे, बोल बक कही। रंगबाजी में बतलाती हैं। हाँ। का कहा था जीजा, कुछ कहा का? कुछ ना है, मतलब कैसे इतना ऐठत उठत, आजकल एकदम आग भया है। कथा का आग भया ही? आए। मनई देखे ऐसे ना इनके सब कहें। अरे तो कहाँ ना आवा करी ना, अब कौन हुआ, अब तुम चला आए थे, हम तो तोहरे माया के मारे आई, जब तक जियत गया तब तक आवत ही। कहाँ हम क्या का बोलावती नहीं यही? जय दिन हम जियब, तय दिन घर का कहा तू सब खुदे रहो। हमारे भाई जय दिन जिए, तय दिन आउब रहा। ओकर बाद चाहे पूछत जाए, चाहे जिन पूछत जाए। आए उठाए ले जा, वहीं। काहे का उठाए ले जाए, इनके सब बनावा या टहिया रही है, घूमत रहा रही है। भरुआ गया, हाँ, बताओ, ये जगह जमीन बनाया है कि मतलब तू लेबू? आ दई दे फिर हमका सबे का लग जाई। अरे कह दिया तो जौन मुँह फूल गया ये। केहू देहे बा? तोहरे माई, तोहरे बिटिया के देहे यहाँ, जौन दई देइहे। काहे? काहे इतना भरुआनी नहीं है? भरुआ नहीं, तोहरे के ना हमहू जौन आटा केहू बिटिया ही, हम तो ना पहुँची रही तीसरा दिन। तोसी कहत रहे हैं, एक दिन ई दिन आए, तब तक कूदी रहबू रोज, तक तका रहबू, चला अम्मी खिया, अम्मी खिया। तो हमका काहे चिल्लाता है? तो चिल्ला भैया, बेइज्जती न होती है हियाँ। कौन बेइज्जती? इनके ऐसे मुँह में फूले रहत है, हमेशा की बात है, आज के नवा। जब देखा तब तैयार रहबू, जब देखा तब तो सोचबू समझबू ना। देखत क्या है, घुमा के खड़ी है। अपने अपने नैहरे के आई हैं तो गिर गिर परी हैं। पानी दाना ना पूछे पहले। ए अम्मा, आगे लग गए। कई दिन ज्यादा हमरे नैहरे को चढ़ू जिन, हमरे नैहरे से क्या तो रखिया गिर गिर पड़ता है मार। आई ले, जब आवत हन देखत ही सब हम। का जानी कहाँ देखत हिया, हमरे नैहरे जल्दी क्यों आवत ना, मौस पर ना से जब अम्मी जिन बोल। लादिन के लेके आवत जेकरे मुँह लागत या कि मुँह बंद ना होए, बस ऐसे कचर कचर चलते रहे। का करे आऊ हू? जानत ना रहो। आए अब अपने अम्मी के घर, ठीक है? अम्मी के घरे आए। जब तलक अम्मी हमार यहाँ, हम आवत है, जात है। एक काम छुई न चली आई है, खटक्का चढ़ के हुकुम डोलावे कह दे माई बिटियो का। लेकिन इनके ना हमार सराज ना, बुरा जिन माना। इनके ना हमार कहीं सराज ना। नहीं। जितनी ये यहाँ। हमारे यहाँ सोर धोए दे हैं। अबे उ जाने तो कूद के फाट पड़े। हाय, देखो ना, तोहर गोड़वा हाथवा ना मीन they. मीजत है का, बाकी लगाए है का, गोड़ो हाथ सब दबावत है। अब आज के निश्चित से तोका बता देते ही। बताओ, अम्मी ना पानी ना दाना आए हैं, इनके जीजा पानी ना दाना पूछ, कुछ ना पूछे। पानी दाना का ना ठीक से बोले दे तो कम से कम माई इज्जतिया बनी रहा है, मारू सब तोहरे चलते ही सब होत गया, जौन तू रोज रोज कूदी रहा, तू जान लो हमारे मूड तू खराब जिन करो। का करी, चली चली फिर? और का हियाँ शकल देखाबो का बैठ के? हम तो ना जाब, हम तो रहब अभी दो चार दिन। हाँ, तो रहा ही, परीक्षा लगाए, हम तो ना टिकब हियाँ, जैसे तरह होता है। बेग भर लइहें, चली अइहें, जना लागत है हियाँ खैरात में भंडार खुला बाटे, भंडार घर होइ गया बाटे, सबका बन बटोर कैले बूढ़ा माई। ऐसे मुँह ना चलत रहा तो चले दे, हमसे कोनो मतलब ना, ऐसे कम कम नात बात की इज्जत तो देखा करा। का नात बात की इज्जत देखी, नात कोनो जरूरी रहा नहीं सबके अगवा इतना पोप लीला करे के। जब नात बात साल 6 महीना में आवत हन, तब उनका इज्जत मान सम्मान कीन जात है। पिछले दाइन के देख ले रहे, जब तीसरे दिन आई है तो उनका इज्जत मान सम्मान ना कीन जात। कहावत खिना कही बा अम्मा, एक दिन के मेहमान, दूसरे दिन के बेईमान, तीसरे दिन तू रहा, हमहिन जात है। हम चली जाई कहा तो कुल मिलाई के बेटवा, जवन आपे, उ तो देखा था कैसे लूकी लागत है इनके। अब एक काम करा, अब उठ जा संधे तू हूँ, तोका बता देते ही। अंश के बाबू, तू बुरा जिन माना इनके बातें, हमका सबका सुना दिया ना। हम जितना कहत ही, तो तू सुनबू तो हमका पिराई ना। जौन कहत ही तू रहा ही लइके। पिरात है तो लिया के चला जा, मालिश कइ देहा। ना लिया के जाइए, तू ऐसे देख के जरा। हाँ। हाँ। काम करा। ना तीसरे दिन पहुँचिन तो कहू। ना आउब, अब कभो ना आउब, अब कुछ परो पर आए ना आउब हियाँ। खाली जब तक क्यों ना होइए, जे तरह ये बाटी खटक का चढ़े बैठी रहत ही। तो का हम ना बैठब, तू बैठबू? मार बैठा है रहत हूँ, देखी। अरे, कुछ नातो बात की इज्जत देखा, जो तुम होना बंद कर लिया। चला ठीक है, हमरा काम बाटे, हम हियाँ जौन आटे तोरा बिटिया दमादे के जौन आटे हियाँ बैठ के हाथ गोड़ ना दबाउब, ना हमरे पानी पिए कुछ है ना, घरे में लाके कुछ ना धरिए, इनका बिटिया आइ गया, इनका दमाद लावा ई द्या, ऊ द्या। तब तो लाके धरे रही, अम्मी खा ली अंदर अंदर, अपना अपने लड़कियों को दे दी। देखा। तू देखा आवत हूँ हुआँ से ना। इनका कहता चली जाए, हम खुदे चला जाए, घबराए जिन, हम खुदे रहे ना आया है। जा कही तोहरे जौन कहू सरहजिया हुआ ना, जौन ज्यादा छछात ही, उन्हें भेज दे, कह दे जा। ना तू भेजे उजे के जरूरत नहीं, हमके कुछ मतलब ही ना, हम चला जाते ही बस। जा तू उन्हों देख ले तोरो, उन्हों देख ले भाई, 4 दिन जा तो है ये। अब जानती अम्मा, जात ही तोहका दुख बीमार हो, बताओ। अम्मी, जब देखा तब अगर हम आए गए तो इनके आगिन लाग जात है। अब भाई उनके नैहर के सुलुग जात ही। तो सब कलाई के घरे घुसुर जइहें, वहीं लाए बनइहें, चुरइहें, जहाँ बिटिया दमाद देखे तहाँ इनका थोबड़ा निकल जाए, ऐसे ना छुन छुन ऐसे अम्मी, देखा, हम तोहार सब समझत ही, लेकिन ये हमरे घर दुआर है, हम इतना बेइज्जती हमसे बर्दाश्त ना होए। चलत ही, उठा, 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 तू चला। देख ला अम्मा, हम जाब ना। हाँ बिटिया, के बढ़िया जात हाँ, चली जा, और ढेर के है, कचरा कचाहन करे, कौनो मतलब नहीं करे नहीं। तो कंजड़िन के कंजड़िन गई हैं। अरे सब आज यही लाइन पे, 4 दिन बाद ना, जब हाड़ गाड़ पड़ा, तब वहीं से पूछा। ठीक है, जाते फिर आओ। हाँ, फिर चली जाओ। कूदो फिर जल्दी से। निकरू नहीं, आवे प्लान बनाई लो। तब तोहरे कारामत आई, जो चौथे दिन पहुंच गया। हमारा गवहिया का कहबे। चल दे। चल। अब 3 दिन बाद फिर हलबुला गया हुआ है। आइयो मजा नहीं घरे का। अरे जीजा नमस्ते। नमस्ते भाभी। नमस्ते दीदी, भले है? हाँ ठीक है। कहाँ गए रहू तू, हो ना रहू? गेहूं मारे रहन गए रहे खेतवा में गांठ हलो रहे। देखा है ना, वो करतब यही और देखा कैसे रंगा के बैठी हैं। देखा तो। एक उतार दी बाइक के अलावा हम ले चली। कहाँ ले जाऊ, जाते घरे। काहे जीजा, कब भाई आया का? कब भाई का आए होई 10-15 मिनट, उन्हें जोन तोरे वहाँ जेठनियो। पानी उनी पिया? जब ए सुना भाभी, बड़कई भाभी के मारा रह पाई तो ना। काहे कुछ कहीं का दीदी? अरे अब काव काव कहीं काव काव तोके बताई। अरे का बताई, बतावे लायक ना बाटे। पानी उनी दी पिए क्या? पानी ना, ना दाना। बताओ, हमार इज्जत ना करती ठीक है, लेकिन इनके तो इज्जत करे ला रहा ना। अम्मा ना रही का जीजा? रही, जब उनके मारा उनके लागे तो बेचारों के। अब जान ले, जब से आई बेइज्जती न बेइज्जती, सबसे ज्यादा कमी इनके है कि जोन हमेशा कहते हैं, चला नैहरे कूदी रहती। कहाँ हमेशा कूदी यही? तू दोनों जने आपस में जिन लड़ा, हम तो कहते चला जीजा रहते हैं, हम तो वही। तोके बताओ दे, तोहरे बिना जान हाजिर। हाँ भाभी चला। हम तो कहत ही चला अब जीजा अब रहा। मारबो करबे का जान लो। लाओ बैग वैग ले नहीं, चली। पहले बात सुना, हमका सब चीज निक लाग, लेकिन बेइज्जती ना बर्दाश्त होत। अगर तोहका रहा गया है तो अपन अकेला चली आऊ रहू, हमरे साथे आया, हमरे साथे घरे चला बस। तोरे घर दुआर नाने। सब बात छोड़ा जीजा, लाओ बैग हमका दे, चला तोका सहिना बना दी। हमका सहिना बना देबू? अरे इतना ठंडा मौसम है, सहिना उहिना बनाई खियाए दी। चल हम तोहरे जानते ही हम तोहार एहसान ना भूलब। अब तो हाँ भाभी, चला, हमरो खाए के मन कहत हाँ, है। चला जी, चला। पहले सुन, छोटका सराज, पहले सुन हमारी बात समझा। हाँ। आज जाए दे, आज घरे से अम्मी गोड़ ओड़ धई निकला है, विदाई भा है। अरे, रह जा। बोले ना पहले, शांत रहे एकदम। हम बताओ दे, तोहरे बोलाए जब कहबू तब आऊ, लेकिन अबे ना आए। अबे सबके एक में बाटू, सबके एक में है, ना ठीक लगत। अगर चला जाए तो उनके बीपी हाई हो जाए, शायद आती कल्याण हो जाए, तो फांसवा महीने में दुनिया के। रहा न जीजा, दीदी का इतना। आज हम न रुकब भाई, कोनो कीमत पे। और ए भाभी, बाकी मना जो ला। जरूरत पड़े बताओ। ए भाभी, मना ला। रहा न जीजा, रहा दे, समझा दीदी कर इतना बात। कहत यहाँ तो। रह जा, आज सहिनो ना खा लो, सुबेरे चले चलब फिर। आए तो कहो सहिने पहिने तो खाए पे ना यहाँ, बताओ तो क्या? तुम्हारे चलो बताई। चलो ठीक है भाभी, जाते हैं। अब दीदी जा, अगर कुछ दिन बाद फिर आओ, दो चार दिन में चली आओ। चलो ठीक है, दो चार दिन में आओ, तोहरे लगे रहब, उन भाभी के लगे ना रहब। हाँ, उनके लगे जिन रहो, हमरे लगे रहो। अब दीदी जा, का करी, अब जीजा जबरदस्ती करता है, रोकुत ना सके। चलो दो चार दिन में फिर आओ बा। हाँ, चलो। तोहरे लगे रहबो करब। चलो बैठो। बैठा, उबे, टेंशन नहीं लो, उबे तोहरे खिया। हाँ, जीजा, तोहरे के बराबर आवत रहबे। ठीक है भाभी, जात। हार गाड़ पड़े, रात बिरात खा लिया। हाँ, चलो।